अरे, नहीं तो लड़ा। मेहर काटत है साले, तू काटत है साले, तू काटत है। ए, काहे झगड़वा करता बे? काहे भी ना? मार साले। ए, भैया। हाँ साहेब। हाँ। कोई बतावा, तू दोनों जने मिल के मारे काहे का? ए साहेब, देखा झारे के झार देबे, आज आ बुध लहे कम। बे हम खनवा बना बा। तोका खाना चाही, खाना। रोज रोज के किचाहिन आज खतमे कइ देब सारे कहीं कहाँ के। कहो भगत, भगत। का बा? हियाँ हो गया? बोल यार, रात है हरदम घरे मा। का बाटा इतना ऐंठा था? ऐंठा तो नाहीं ना, फरुआ उठावा, चल के ओका मेड़ जौन आटे बान्हा मोट के, जौन रेलवे लाइन खान कइ दे या काट के। ओका हम काट के कहे, तू कहे यार? अरे चाहे जे करे होए, ओका चल के देख ले एकदम सीधा, ओकरे बाद मोट के मेड़ बांध दे बस। हाँ, बांध ला मोट के। हाँ। लेकिन अगली बार काटे जिन बता देते, अपने अम्मा को बता दिया, जौन खुरपी लेके जुटी रहत ही। अरे हाँ, हमरे अम्मा तो कटबे करत ही, काट लेबे मेड़ जौन आटे, पानी सारा हमरे खेते में आए, हमार नुकसान होइ जात है। अरे जब आधा कटबे तो आधा महू काटब, ठीक है ना? हाँ, चला ओका मोट के बांधा बस। चला, चला, बड़ा तामा है। कहो हे भैया। का बाहू? कहो, आज अमावस पुन्नवासी इकट्ठा कैसे होइ गया यार? काहे का इकट्ठा ना हो सकित का? अरे ना, हमारा मतलब है कि कबो जमत नाहीं था दू जने के, कहाँ जाता? अच्छा। अरे यार, जात होई हम कबर खोदे, चलबे का? कैसे बात करता है यार तू? अरे जैसे पूछा था वैसे बात करता ही, समझता है कि नहीं? वैसे बकतहीन करता है यार। देखा था फरुआ लेने ही दोनों जने, आज जाते ही मेड़ बान्हे हम दो जने। चलो। इन्हन दोनों एक होइ गई हैं का, हमका लागत है। मेड़ त न बान्हे देब, दुश्मनी कराए के रहब हम। रुका, हुआँ पहुँचब जरूरी है। आवा। आवा, काम सिखरा है का? देख ले, मेड़ केकरी तरफ धनुष भा है, देख ले। तोहरी तरफ। कहाँ हमरी तरफ भा है बे? अरे यार, खंभवा देखते ना, ऐसे सोचे वहू खंभवा अगुआ वाला। अरे खंभवा हम कहत हई, जब हमरे कइती गड़वाए देहे बाटे त का खंभा देखी, होमुर रहन खंभवाई। होमुर नहीं कहते, होमुर रहन, बीच खेतवा में रहन बतावत हा तू। अरे बीच खेतवा में हम काहे कही बतावत हा तू? जौने पा ऐसे सोच बांध ले, ठीक है ना? ए, पता ना बने, 1 मिनट रुक जा बस। कोई का करता है? मेड़ सोच करता ही। कहे? का बा? ई मेड़वा काहे काटत हा तू? हम तो सोच करत ही। अरे तो तू काटत हा, हमहू काटत है, हमहू सोच करत ही। दे तू रे ऐसी के तैसी, तू साले नहीं के बड़का बन के। मार तो मार साले। अरे, नहीं तो लड़ा। मेड़ काटत हा साले, तू काटत हा साले, तू काटत हा। ए, काहे झगड़वा करता बे? काहे भी ना? मार साले। ए भैया, ए भैया, का हम करे यार? ए भैया, छोड़ दे यार। बस कर बे, बस कर, बदला पूरा होइ गया। यह सार झगड़ा लगावत रहा। एक काम कर, फरुआ, फरुआ ले और मोट के मेड़ बांध ले जितना बान्हे को। रुका, तोका सबके बतावत है ये भाई हम। का बतौबे? का बतौबे, तू हमसे मेड़ बांधे आई। रुका रहा तो यहीं रहा, वहीं आवत है। बांध जल्दी जल्दी, मोट के मेड़ बांधे। वही बांधा जौन बा। अरे यार, तू हमरे कइती बांध ले 1 मीटर, हमका टेंशन नाई बा। तोहरे कइती हमारा ईमानदारी से बांध ले। हाँ, ठीक है। आज बताई थे, आज सारा बदला ले लेब, समझे रहा। तो ये गांव क्यों चिंगारी है? साहब, हम आई नहीं। अच्छा, फोन तू इनके रहे? हाँ जी साहब। का मैटर है? साहब, हमका मारन दुई जने मिलके हमरे गाँव के। कहाँ बाटेन हुई? आवा चले, अगवा बाटेन वहाँ, वहाँ। बैठे। आज बताई थे, ता सब जने के हैं। का बा साहेब? साहेब, वो बाटेन। ए, दोनों लोग इधर आओ। कहो। हाँ। ई तो सार चिनगरिया पुलिस लिया के चला जाए। आओ, चला, कुछ दिमाग लगाए। हाँ, तू ओका दिमाग लगा ले, आप हम दूसर। ठीक है। साहेब, ये दू जने ना बहुत गुंडई करत हैं। आए दिन इनके का करी, जगह जगह झगड़ा करत रहत हैं, मतलब कि। अरे तो भाई, गुंडई झाड़ देबे। हाँ साहेब। हाँ। कहो, बतावा, तू दोनों जने मिल के मारे काहे का? ए साहेब, देखा, झारे के झार देबे, आज आबुध लहे कम। बे, हम झारे के बात करते ही हैं, ये हम टोना झरावे आए हैं। तो उन्हन दोनों जने मिल के मारे काहे का? हाँ। हाँ। का हम फाड़े हैं साहेब? कोई के कम सुनात का? साहेब, सुनात है इनका सब, और इन बोलियो लेत हैं एकदम बढ़िया। अगर ये बोल ले हो, बोलत नहीं, हैं? साहेब, ये सब एक्टिंग करता, बचे बिना। बचे बिना, हैं? हाँ साहेब। हाँ। अब इहो तो बहिर है का सुनाबो ना करत। का? हाँ, हम नहाए है साहेब, नहाए हम, दिक्कत ना रहत। अब तो मौसम ठंडा है भले, लेकिन नहा लेत है। अबे हमार दिमाग जिन खराब कर, समझे? को ये तू हमका फालतू परेशान करता है बोलाए के। नाही सर, परेशान ना करते, ये सब जान के करता है, जाना बच जाइए, आप चला जाएंगे ऐसे। कहो ए साहेब, हैं? एक बात ही बतावा, आप यहाँ आए कथा बिना जब झरावे ना आया यहाँ तो? अबे दोनों जने मिल के का मारे है ना? हे इनका? हाँ। का करे हम दो जने मारब साहेब? हाँ, हाँ। साहेब, ये सब झगड़ा करत रहे नहीं, आई मेड़ बिना, हमारे झगड़ा छोड़वावे, हमका दोनों जने मिल के मारे नहीं। का फोड़वावे का गोड़ हम लावा यार, फोड़ दे तुरंत यार, सब विद्या हमरे पास ही है। अब भाई सारी विद्या तो आज झर की है, समझे कि ना? हमका हम जानते हैं साहेब के, जब ही चला जाइए ना, सब सही हो जावे, तू सब क्यों? ई काहे के साहेब चट्ठा दिखावत, हाँ? चट्ठा ना दिखाता, रुका तो कब। अरे बताओ, मारे के ना है का? मारे के ना है, हैं? मारे के ना है? सही से बताओ। अब साहब देखा, हम सुनी थे ऊंचा तेज से बोलत बतौबो करी। हाँ, अब देखा मारे के बाद जैसे कहा था, तब देखा जैसे हम दू जने मेड़ बांधत ही। हाँ, हैं? अब ये तिसरका का जरूरत यह है आए के बीचे में उंगली करे के कि मोट के बांधा कि पातर के बांधा, हमसे चाहे जैसे बांधे। खेत तोहरे दोनों जने के? हाँ, हाँ, हाँ। तो का करे बीच में तू आ रहा हो? साहब, झगड़ा छोड़ाओ यार, ये बस हमें सब झगड़ा करत रहे नहीं। का करे दूसरे के मैटर में बीच में कूदत है? बोला। अब कहो मान लो झगड़ा छोड़ावे रहे तो मारे का है? वो दोनों जने मिल के मार दे यार। नहीं, हम कुछ फाड़े ओड़े ना साहब, अब काज निकाओ। अरे फाड़े ना, कादी काहे मारे है? मारे का, अब दो जने झगड़े के बीच में हम दो जने आपस में पटकी पटका कर रहे, ए असल में पातर बांधत रहे, हमके मोट बने, तो कहन फिर जो ना मोट ना बने, दो जने पटकी पटका करत रहे, ए आए नो हम बीच में भाई, लाग जाबे करे का दुई हाथ। ज्यादा ओवर एक्टिंग ना करा, समझे कि नहीं? अब बीच में केहू झगड़ा में कूदा ना करा, समझे? चल थाने दोनों मिले। का साहेब? चल थाने तो बताई तो का। का करब हम साहेब थाने जाए के? हमरे दू जने के मैटर पीछे में का करे ऊपर बहने? ये इनका ले आई जा, हमसे का मतलब? हम दू जने आप मेड़ बांधत ही। हाँ, यार। साहेब, हम कुछ ना करे ही, ये सब ओवर एक्टिंग करता है बस फालतू। इन्हों दू जने सही कहा था यार, तू का करे इनके दू जने के मैटर में आया? का करे आया? हाँ, हाँ। चल थाने तोका बताई, जौन फालतू परेशान करते। चल। अब हम का करे साहेब? चल हट, गाड़ी बैठ तो भाई तोका बताई थाने। चल बैठ। साहेब, हम कुछ ना करे, जाए दे साहेब। चला भाई, बतावत है, कुछ ना करे है तो बैठे। हम बोला साहब। ये साला चिनगरिया पूरे गांव में जान ला झगड़ा लगा दे है, घरे घरे फोड़वाए दे है। अब ना लगाइए, पाई गया खाए भले। हाँ, वहाँ रहन अपने दो जने के बीच में फूटन डाले, लद के गए न, वहाँ साहेब लाद के लेके जाता है। जाए दे, दो चार सोटा और पहिए ना थानो में तो सुधर जाइए। सुधर जाइए। दिमाग लेकिन अच्छा लगावा गया यार। अरे और का है, हमार जीभ पिराला है करत करत। चला, बान्हे रहा। जितना हमका पुलिस वाले मारे हैं, उतना तोका सबका मार के बदला ना लीन ना, तो हमरो नाम चिनगारी ना है। मिला तो बताई तोका सबका हम। हे भैया रुका, का हो भैया, कतो गिर उर परा सरक के का जो लगड़ा चलत है? का भौजी कुफार बोल दिया तू? का हो भैया, कौन कुफार बोले वाली बात यह है एमा? तोरे भगत और जौन आ सूरज, हाँ। वो सब जने हमका कहत मिल के मारे न, वही मेड़ बान्हत रहेन है। केथा बिना तोहका मारेन, वो सब मेड़ बान्हत रहेन तो? वो सबे झगड़ा करतन करे छोड़ावे। हाँ। बीच में का होगा थी ना, हमका मारेन ऊपर से, और हम पुलिस बुलाए का होगा थी अपने बचे बिना ना। हाँ। तो का होगा थी, वो दुइनो ने बहिरा और गूंगा का एक्टिंग कर लेहन। वही फंसा देन हमका, पुलिस लइके थाने खूब पीटे बा हमका। अच्छा भैया, तोहका पुलिस मारे अभी न लेंगड़ात हा तू? हाँ। और कहाँ गा हा वो सब जने? वो सब जने वहीं बान्हत रहे ना, वहीं पता ना है बा कहाँ बाटेन। अच्छा भैया, जा उनके तरफ से हम तोसे गलती की माफी मांगत ही। अइहैं तो उनका हम बताउब फिर करेरे। माफी मांगे से काम न चले, अब दुश्मनी बहुत तगड़ी होइ गया है, बदला लेबे अब, देखे रहा। इनके सब जने के दिमाग खराब रहत, अबहीं आवे तो आज हाथ गोड़ हम समकिया आई थे। ऐसे एक एक मनई से दुश्मनी लेत रहिहैं, जौन में लड़कियां पढ़ के जाए, उन्हों जहिया मारा जाए। खनवा बना बा? तोका खाना चाही, खाना, खाना खाबे तू? अरे तो खाना मांगती थे, मार दिया। हम कहत ही का करे ओकर चिनगरिया क तू सबके मारे और फंसाए दा, ऊपर से पुलिस लेके ओका खूब मारिस। अच्छा, चिनगरिया बिना तू हमका मारत है? काहे ना मारब बतावा? और नसहिन बिना ओका बेचारे तू सब जने पीटे, दोनों जने मिलके छोड़ावे गा रहन तब हाँ? अरे नसहिन बिना ना, बिना पूरी बात जाने तू हमका ठोके लागू। कौन पूरी बात जानी? यही कहीं जात रहनु, हमका बताइस पूछे है तो। अरे वो इतना बड़ा पिछाली है ना गाँव में, वो झगड़ा लगवाओ सबसे, हमारे उनके सूरज के, वो झगड़ा लगवावत हैं रोज रोज। हम कहत ही चाहे उ पिचाली हो, चाहे जौन हो, तोहका और चक्कर में काहे पड़ाइन का है? सूरज के तोहरे ना समझ में आवत, केहू झगड़ा लगवाए काहे बिना लड़ी? हाँ, तो यही बिना हम दुजने जब जान गए ना, तो आज जान तो उनका बदला ले लीन हमसे। अच्छा, तो बदला ले ले, तो ठीक है। और जौन तू अकेले निकरत रहत है अन्हियारे अन्हियारे, कतहु टंगरी तो तोड़वाए देत, का करब हम बतावा? हमका तू जिन बताओ, ठीक है ना, हम आपन देख लेब। चलिए, यार बताओ, उनके कहे में हमका मारत क्या? देख ना लेबे, जौनो दिन टंगरी तोड़वा के ना, तोरे हरदी तेल ना लगाओ, वैसे ले जाओ कोई सरकारी अस्पताल में तक चली आओ, ये जान ला, पूछबो ना करब तोहका। अरे तो मेन हम ना रहे, जौन तो हमन के पकपकात क्या, उमा मेन सूरज रहे ने, वो पहले शुरू कहनो का मारब, हम बाद में मारे हैं। तो जब मारत रहे तो तू हुआं से भाग ना सकत रहा, हाँ? मेड़ बांधत रहे, अपन कहाँ भाग ली? अरे तो मेड़ बांधत रहा, तू ओकर नसैन गिरा के मारबे बिना गलतीन का? अरे जाए दे, होई गई, जौन होई गई, तो तू अब से हम लड़त गया उनसे ज्यादा। अब से हम लड़त ना, उसे तोहार सहूरे बाटे। दुनिया कहत कुल से चलाओ, मेहरारू जितान ना हो, कुल से जीत के चलाओ। अब फालतू बोला जिन, बता देत ही, खाना बना के धरे, जाके निकाल के खाए ला हाथ चल के निकालो, ठीक है ना, मेहरारू खान ना, हमार बीपी हाई होत गया। हमरो बीपी हाई भय बाटे। बजाय दू जान तो बिना मतलब के। हाँ, यहाँ मार पीट के खाना चाही इनका। चल के खाना निकाला।